जौने तनखाए के इंतजार रहा न, आज हमार तनखाए मिल गई। अब लागत माई के ऑपरेशन हम करवाइन देब। चली त। ए माई। का? हम ई कहत हई न, हाँ, हाँ। आज हमार पेमेंट भा है। अच्छा, अच्छा। जितना अब तोरे ऑपरेशन में पैसा लागे, हाँ। उतना लगावा। हले। अरे बेटवा। बिहान लेके चली, तुम्हारा ऑपरेशन कराई दी। हाँ, हाँ। हले, पूरा पूरा बा। अच्छा। जितना पेमेंट हमार मिले, पूरा हो। अच्छा, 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 हाँ। जय भगवान। दर्द उरद त ना होत न इतनी बेर? कुछ मीठे मीठे होत बाटे। हाँ, चला, मीठे मीठे जवन होत बा ना, उ ठिकाई जाए। अच्छा। हाँ, ले जाके मनई ना अच्छे से पैसे धक देता। अच्छा, अच्छा। हे बूढ़ा। का दुलहिन? तनखा आइस का उनकर? हाँ दुलहिन, तनखाइये तो भई है, लेकिन ऑपरेशन करावे लाओ, पैसवा दे, हम धरे रही। अरे दुलहिन, जौन काम हो बतावा, दे दे, का करबू? बूढ़ा देखा, कामे में से मतलब ना रखा, पैसा हमका दे, हम पैसा रख। अरे, कमवा बतावा। अरे हमका बहुत काम बा, तुका गिना ना पाऊ, पैसा दे। काम बतावा, हम दे दे जौने काम हो जितना। और हाँ, तू दे, हम अपन हमार पेट पिरात, पथरी होई गई बे, पेटे का ऑपरेशन करावे के बे, तोके पैसा और कुल न देबे। तोहरे चाहे पथरी होए, चाहे पाथर होए, हमसे नाय मतलब, हमका पैसा दे बस। काहे दुल्हनिया ऐसे कहत है? पैसो देबू कि नाय? भतार हमार कमात खट खट के और तू सरिया सरिया धरबू, हमका पैसा दे। बतावत हमका काम बा। सुन, जितना काम होए बताओ, हम दे देत है। बताओ। इनकर तनख्वाह कितना मिला? हाँ, हमका 15,000 के काम बा। हले, जौन जरूरत बाटे ले जा, अपन काम कर ले। ई 50 रुपया हमका देती है। तब कितना? 50 रुपया में का आए? का हम लड़किया ही चॉकलेट खरीद के खाई लेबे? चॉकलेट नाई, अपन टिकली सेनुर ले ली, जौन काम होए, और का करबे? तू हमका पैसवा देती है कि नाई? नाही, ना देब। ना देब रे। ना देबू? जानत है दुखे तकलीफे के, इतनी बेला हमरे दुख परा बा। अरे, कितना दुख परा हम सब जानत ही, ठीक बा? बड़का जैसे पाथर होई के बा, नहीं कि पथरी भई बा, इतनी बड़ी पथरी होई जाए, पैसवा दे हमका, चला। नाही रे, ना देबै, हट के जो। हाँ, हमसे देख झगड़ा लड़ाई जिन कर। झगड़ा ना करते बूढ़ा, फिर काहे का अपन भतार ही बैठा ले, उन्हों कमवावा, हमार भतार जाए मेहनत करके कमा के लावे, सरिया सरिया धराई चले, खाली पैसा दे। अरे, तै आज भतारे वाली होइ गई, जिया खिया के तरह से इतना बड़ा के है, आज कैसन तै भतरही भई है? तो इतना दिन से कमाए के नाहीं देता है, इतना दिन से 5-6 साल से कमाए के नाहीं देता, पैसवा तू हमका दे बस। पैसवा देत ना, चाहे ना, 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 हमसे लड़ाई झगड़ा जिन कर। मलकिन ना बना, ठीक है? मलकिन। तो केथक मलकिन हो, केथक मलकिन हो? अथवा जिन तोरा, अथवा जिन तोरा, हम पैसा देब ना। बड़का मलकिन ना चलावे आए, हाँ? तू पैसा, अगर आज पैसा ना पैसा देब रे, न देब, भाग यहाँ से। कैसे न देबू, रुक जा। न देब। देबू कैसे न देंगे तार माई? दे दे पैसा। न देब। पैसा, पैसा न दे। पैसा न देब। पैसा न देबे। नहीं देबू तू पैसा? पहले भाई हो खाई के हमार दाना, इतनी बेला तू आई हो, हमार समात ना आई हो, बजिंदा भाई हो। पैसा न देब। तार भतार कमा के लाए बा का? भतार भतार त जिन के हो, काली के लड़की आई के हम इतना से इतना आपन बेटवा के, बेटवा के तरे तोहे लियाई है, तू भतार कहत हौ। तू आज पैसा ना देतिया ना, तू का हम बताई थे हम कौने किस्म के पतोह, कौने पतोह से तार पाला पड़ा हो, कि तो इज्जत से कहती, "अबे पैसा दे दे, अबे राहत यह है।" करे, अबे हम जियत है, तै मालकिन भई है, मालकिन भई है। तू केथक मालकिन भई है, केथक मालकिन भई है तू? बड़का मलकिया न चलावत या। पैसा देखत भरन तोरे आँखी में गड़ैले आ। हाँ, तो तोहरा प्रेशर भैया बाबू के देबो, भैया बाबू बिना लड़त हौ। चाहे जेका दी। हमार भतार कमाता, चाहे हम दी, चाहे जब तक हम जियब ना, केहू के न देम, तोहरे भैया के न बाबू के। हम आपन ऑपरेशन कराइब, आपन खेती बाड़ी ऑपरेशन ना बूढ़ा, ऑपरेशन कराइब, पहले तुका मार डारब। अरे मोरी माई, अरे मोरी माई। पैसा दे दे। अरे कहाँ है? दे दे पैसा। न दे, न दे, न दे, न दे। न दे बूढ़ा, तू का ऐसे समझ लो, तोहरे ऐसन गत करब ना, तू सोचन रहो, हमार पतोह ऐसे होए। अरे राम हो राम, ई कहाँ ऐसन बजिंदा रही रे? वाह, जिया खिया के हम से पाल के तत कई दे, आज भतरही भई हईन, आई हईन पूरा मलकियाना ले, पगार लखाथिन, आज पगार होई गई बे, कुल पगार हमई चाहे। अरे राम हो राम, हम ना जानत रहे है, ई मलछिनिया आई जाए त मालकिन बन जाए, सारी कमाई के मालकिन होई गई। अब हम सब चले एओ में, पढ़ाई लिखाई के, जियाई खियाई के हम पागल होई गए, ए आई गईन मालकिन होई गईन। आवा, आवा, हम तोहे मलकियाना देत हई। बतावा, बुढ़िया इतना बुढ़ाई गई बा, लेकिन हमसे ज्यादा जांगर बा ओकरे, हम ओकरे हाथ से पैसा ना छोड़ पाएन। ई जौन नदी गाड़ा बा ना, पैसा लाए ला कुल एक देत है, चोरी चोरी हुए काजू बादाम खात तब इतना मजबूत बनी है। लेकिन हमहू उनसे ज्यादा जिद्दी यही। आज देखित बुढ़ंचा पैसे धरत ही कहाँ, उनका हम बताइत हम कौन पतोह वही। ले चली पैसा धई दे, मलकिन भई हईन, मांगत हईन, कहत हईन कुल हमें दे दे। चली पैसा धई दे। जाब ऑपरेशन कराई तब निकारब। अच्छा, बुढ़ंचा फ्रिजे में पैसा धरतिया, कहूँ गलि न जाए। बतावा, इतना बुद्धि ना है, फ्रिज में पानी रखा जात कि पैसा रखा जात है। अरे राम रे, जवन जवन नोट ये है। आज सोचत हई ना, माई के लेके जाए के ऑपरेशनवा कराई देई, तनके डॉक्टरवा से बतियाई लेई त। हरे राम। हे हो। का? काव करे जात रहे? तनिका सोचत हई ना, डॉक्टर से बतिया ली, आज बैठी न बैठी, माई के ऑपरेशनवा ले जाए कमाए। अरे, तू हियाँ माई के ऑपरेशन के बारे में सोचत। अरे भाई, तू फोन लगाओ पहले डॉक्टर। बात सुना हमार, फोन न लगा, तार इज्जत चली जाए। का भा यार? बात सुना हमार। अरे अम्मा, कौन इज्जत जाए? ए, तो नकलो, मार दे नकियो के तो फुड़िया में डॉक्टर बतिया जाता ही तो। पहले हमार बात सुना। हाँ, बोल। तोहर माई जवनिया ना, हाँ। जौन पैसवा दे रहा लाइके, हाँ, हाँ। लइ गई दीदी कुंडल बनवा के दे दी। हम फोन बतला रही, हम सुनेन, अपने काने सुनेन है, अपने आँखी से देखेन है। अरे हमारी माई रे माई। तबे कहा दी डॉक्टर के बहिन फोन न लगाओ ना, इज्जत तोहार चली जाए। हमारी माई रे माई, हमार माई पगला गई बे का रे? अरे बप्पा रे बप्पा, बतावा हम का सोचत हई, ओकरे बिटिया बिटिया परी बा। अरे बप्पा रे बप्पा। अगर हमका माने रहती ना, हाथे पे ले रही, इतना मानी तबो कौनो इज्जत नाहीं करती हमार। बनवाए काहे ना अम्मा, पहिले हम सोचत हई अम्मा कैसे ऑपरेशन करावे के बा और कैसे बिटिया कुंडल बनवावत यहाँ। अच्छा मोरे मैया रे मैया। अरे बाप रे बाप, हट, हट जाई, पहले ओकरे लगे मिली, आज ओने हम बतावत हई। जा, जा। आज ओने हम बतावत हई ने, बतावा। सरवा हम सोचत हई हमार माई ठिकाई जाए, हमार माई ठिकाई जाए। हमहू भाई सोचत हई, सोचत हई उनके कैसे पथरी उथरी निकर जाए। रुक, हम मिलत हई, मिलत हई उनसे। जा, ये तो हम चाहत हई। आग बढ़िया लगाई, बस टाइम टाइम से मन घी डाले खाओ, बस वो भभकत रहे, भभकत रहे। चली देखी तो। चाउर बने के धई दे, दुलहिन हमरे जाइए, उनके नवही के रहाई। नाहीं तो उठही, हाल बाल, हाल बाल बीनही, और एको साफ बीनबो न करिही। माई। का हो? हम ही कहत रहे। हाँ। पैसा लिए चल, तोर ऑपरेशन कराए दे। आज चलबा का ऑपरेशन? हाँ, चलब। जा, मनई ने पैसा लेके आवत है। अच्छा, अच्छा, तब काहे न बतौता, जात है लेके आवत है। जितना बूढ़ा तू लेके आवत हो, जा, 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 पैसा तुरंत लेके आवा, तू आज हम बनाई लेब, लावा। हला बनावा। बनाई ले। बनावा भैया, हम पैसा लेके आवत है, चली। पैसा आने गए हऊ ना, तू सोचत हऊ कि पैसवा न आने जात, बेटउआ हमार शंका कइले झूठवे जाई। आवा तू पहिले, हम बतावत हई तोहे। बतावा हो, पैसा तू धरे हो, जितना पैसा धरे हो, हमें कुल पता बा। अरे हमरे बप्पा रे बप्पा, अरे बप्पा, बप्पा। गदरजवा में ले जाए पैसवा धर, फ्रिजिया में धई देहे रहे। हमें तो पहिले ही पता रहा, जवन तू गोटिया खेले वाली हो ना, पहिले ही पता रहा। जवन तू गोटिया खेले वाली हो ना, अरे भैया। पहिले ही पता होइ के रहा कि ऐसे ऐसे गोटी खेलब और पैसा कहाँ उड़ावे को तो हम गोटी खेलब। नहीं भैया, गोटी ओटी ना खेलत हई, सही सही बतावत हई। तो चश्मो उश्मो तार फुरिया, मनैना में पैसा दे, हम तोहार ऑपरेशने बिदा मरत है, तू बिटिया कुंडल भेजवावत है वो। अरे हमारी माई, के तोहसे कहत रहा? हम्मा केहू ना कहत, हमें तो पता चल जाता है। आए हम कुंडल बनाई ना पैसा तो निकाल। कुंडल में डाढ़ा ना लागत, के कुंडल बनवावत है? पैसा निकाल, पैसा निकाल, पैसा। का भा अम्मा? आए कहत हन बिटिया कुंडल बनवाए है, कहाँ है कुंडल? कहता हो? निकाल पहले पैसवा निकाल। कहाँ से निकारी पैसवा? तो मैं बतबे नहीं किए, हमरे ना समझ में आवत पैसवा कहाँ बा, राम के कोप, अरे मरी माई। अरे मेरे माई, हाथ दे मले न मले, हम तोड़ दे मल के। जाए दा बूढ़ पुरनिया कहूँ धरे भुलाए गए होइए यहाँ बाहर। मारा ना। अब का करी हम? हमरे तो चक्कर आवत, हमरे दवाई बिना जितना बूढ़ पुरनिया भुलात हन, अंदर अंदर कांड कइके ना, हम कुल जानत है। नहीं, नहीं, कुछ कांड नाहीं के है, लाल जैसे तू दे रहा। लाल, लाल जिन करा, हमसे बहुत गुस्से आवत बा। अरे अम्मा, पैसा बताई दे ना, जा, हमार पैसा चाहे नैहरे से मंगाओ, चाहे जहाँ से लिया, हम बहुत मेहनत से कमा के लेके हमार पैसा लिया। अरे भैया, ताला कुंजी नाय मारे रहे, ले गए, धई दे, हम ना जानत रहे, हेराई जाए। घर में हमारे चोर आइ गए। हे अम्मा, कहाँ धरे रहू? फ्रिजिया में धरे रहे हैं। फ्रिजिया में तोरे क्यों ले ले? कहूँ गली ना गए अम्मा, वहीं। नहीं। लिया पैसा का थाई? हमार गुस्सा आवत है। अरे भैया, हम चश्मा उश्मा तोड़ दे, चश्मा उश्मा तोड़ दे। महतारी के ऊपर हाथ ना उठावे, बूढ़ पुरनिया है। हमारे अंगूठी निकाल, अंगूठी बेच सकते, अंगूठी तोर बेचा अब हम। हम इतना मेहनत से पैसा लिया रे, तू बिटिया के देत हऊ, बिटिया के देत हऊ, बिटिया के देत हऊ। बहुत तोरे ऊपर विश्वास करे रहे। तब तो तोड़ दे। जिन मारा, बूढ़ पुरनिया महतारी आई मारत है। जितना कमा दमात है, कुल लिया के नाई दे देते हैं, बिटिया बिदा मरत हैं। मेहरारू का हम अपने कब्बो देहे लेहे ना। हे अम्मा, जा। जवन काम लागत ओतने भर देई, तो कब्बो के 1 रुपया एक्स्ट्रा ना देहे। हे अम्मा, जा, जा, गुस्सा ना जा तू। कहाँ हम ना पैसा कतौ ले गए? ना ले गए तो बिटिया के दी पैसा, बिटिया के दी, बिटिया के दी। और तोरे बिटियो की बोलाई, वो झोटा ऊपर पटका। नाही बेटवा, हमार फोन लगा बिटिया के। चल थे तोरे बिटिया के फोन लगाई, और काहे कुंडल बनवाएस, काहे पैसा वो हमार हड़पवाएस तोसे, तुरंत लगावत है। फोन लगा, पकड़ाई जाबे, पोल खुल जाए। हे, अरे जाए तो बहिन बिटिया है भाई, कहिए तो शांत रहो, तो शांत रहो। देखा, तू हमार बात ना समझा, तो फोन ना लगाओ, देखा उनका बुरा लागे। अब अम्मा जवन की तवन की, जाए दे, अब एक पहली गलतियाँ होई। अपने मेहरारू कबो बात ना माने, लेकिन अब माने था, फोन ना लगाओ जात है, कबो माने रहे ओकर बात। अम्मा याद करा, कहाँ धरू है? पता ना बहिनी, हम फ्रिजिया में चश्मा तोहार फोड़ देब, अनरौटी जौन धरब ना तब खींच देब, फूट फाट गया तोहार चश्मा। फोड़ देबा, के बनवाए? तू ही बनवाउबे। हे अम्मा। जन चश्मा अम्मा, हे। हम कतौ गलती नहीं किहे है। हे अम्मा, हमार बतिया सुना। लिया के पैसा दे। लिया के पैसा दे, सिकड़ी दे आपन ताई। सिकड़ी दे, हम बेचब। तोर ऑपरेशन होए चाहे ना होए, हम आपन पैसा लेब। अरे बूढ़ पुरनिया। एक दाव सुन दे, ई लास्ट हौ, त समझ ई तोर लास्ट हौ। आज से अगर हम कमाई हमार बिटियन के दी, हमसे बुरा केउ न होए। ओकरे आदमी ना है, ओकरे बुढ़ऊ ना है, ओकरे देवर ना है ना? ना दे। ओकरे सब हो ना? तोहार पैसा ना दे है बिटिया। अरे काहे झूठ बोलत हई बुढ़ैया में रे? मरे के बाद ना कि और ना बिलबिलई। नहीं, ऐसे जिन हाँ। हम पैसा तोहार ना देहे है, ई पैसवा। फिर लगा दे फोनवा। अरे, का होई का घरे ना, अब लगा दे बनकर अम्मी। नहीं, नहीं, देखा, हमार बात सुना, दिमाग से काम करा, दिमाग ना, ना, तोहरे दिमाग से काम। अबे तू फोन लगउबे, गलती अम्मा करे है ना, तू फोन लगउबे, उनका कितना, देखा, हमार बात। हाँ। अबे उनका ई लागे भयवा हमार चोरी लगावत बा। बाप रे बाप। अम्मा जौन की तौन लास्ट हो, आज से अगर कुछ करी तो हमसे बुरा केउ होई ना। भैया ना, कुछ ना करे है। तो कहाँ बाटा? कहाँ तक अम्मा? सोच लेत है, हम कोनो गलती किहे न है, पैसा घरे में धरे हेराई है। पहले हमार बतिया सुना, जहाँ धरे रहू पानी ओनी त ना रहा बही के होए। कै कै के नोट रही अम्मा? अरे वही 200-200 के रही। वो जौन हमका ना देत रहू का? हाँ, हाँ, उहै पैसवा। बिलार उलार ना उठा लगे होए। नहीं, नहीं, फ्रिज में रहा, बिलार कहाँ पाए? हम्मे तो लागत हो अम्मा ना, टेम्परेचर ओके ज्यादा हाई रहा, पैसो गलि गया। ई भले कहत हऊ, ई होई सकत है, गलि गए होए। हाँ, चला। लेकिन गला होए, लाइट लेके चली, देखी फ्रिजिया में चपका होए। अब पता ना, गल के चुई चाई गए होए, तुहूँ बतावत है। चला, हम चलते ही फिर। चौरा बनाई दी, बनावत ही है। नहीं, हम बनावत है, पैसा हमरे बड़ा टेंशन होइ गया, बेटवा। देखा, पैसा टेंशन वेंशन न ले, अगर पतोह के बात माने होतू, पतोह के पैसा दे देतू, तो ई सब होत ना। पैसा गल के कौने काम का भा, हमका देतू, तबो कुछ काम कैले होई। सही है कहत हऊ दुलहिन, अब हम हथवा तो मीज के रह गए। धीरे धीरे बुढ़ियो लाइन पे आवती है। बेटउआ हमार का कहे, माई हमार पैसवा कहाँ उड़ाई देहेस, बिटिया के दे देहेस। इहे त हमहू सोचत है, उनका कैसे पता चला कि तू कुंडल बनवा के देहे है? अब हम इतनी निर्छल मनई, ऐसन कभऊ केहे नाई है, न हमार की है। लेकिन अम्मा, बात ई सोचे वाली रही कि उनका पता कैसे चला कुंडल, कहूँ दीदी ना सही में तो ना देहे है? नहीं दुलहिन, हम ई कुल करबै नाई करी, हमरे एकर ज्ञान ही नाई बा, हम बिटिया के कुछ दे दे अपने बेटवा कमाई उठाई के। चला फिर चौरा, जा फिर तू आराम कर, हम चौरा बना दी, लागे तार हाथ होत में चुक गए होए। अरे बहनी, हम जात है, हला बनाए दे। ठीक बा, जा। बहनी, जाई देखी। जा देखा फ्रिजिया में। टेंशन में मर जाबे, हमार पैसवा का होई। फ्रिजिया में का तू धरती पाताल आसमान चाहे जहाँ है डरा, पैसा ना मिले। पैसा त हम मारे ही ना। अब धीरे धीरे ऐसे सब लाइन पे अइहैं, बूढ़ो लाइन पे आ जइहैं धीरे धीरे। इन तो लागत बा पूरा एकदम अब हमरे बस में हो जइहैं। जहिया अपने आदमी के हम अपने अंडर में लई लेहन ना, बूढ़ा के तो हम पत्ता ही काट देबे, इनका मलिकाना चले देबे घरे में। मलिकाना चलइहैं, बड़की मलिकाना चलावे वाली भए हैं। मौसम सही ना देखात हो, जल्दी जल्दी कपड़ा हटा ली ना, आन्ही आए, हमार कपड़ा कुल उड़ जाए। ट्र, ट्र। के फोन कर दी सियन? ट्र, ट्र, ट्र। अरे, हमार भैया फोन करता है। ट्र, ट्र। उठावत ही, उठावत ही। हेलो। हेलो बहिनी। हाँ भैया। अरे छोटी दीदी। हाँ भैया, बोला। तोसे कुछ कवैया रहे। का भैया, भौजी की तबीयत खराब हो का? नहीं, नहीं, भौजी की तबीयत खराब ना हो, डर लागत, कहते तब कही। भौजी से मार ओर होई बा का? नहीं रे, तहूँ त हरदम मरिए सोचत है, का होत रहा है हमरे भाभी में तोरे? तब फिर सड़ुआइन ओड़ुआइन तो ना पटाया? अरे का बहिनिया, ऐसे तो बात करते, हम कुछ कमैया आई तोसे। हाँ, बोला। हम ई कहत रहे। का भैया? जानत है घरे का आर्थिक स्थिति कितनी खराब बटबई करी। वो तो जानते। सोचत हई एक्खे बैटरी वाला रिक्शा ले लेइत। अरे भैया, लइ ले, वही खातिर बोलावत हा का? हमका कुछ देवैया हा का नेग ओग? अरे मोरे माई, काहे बहिनिया ते अगाही मार के बतियात ही रे। अच्छा, तब बोला। ऊ करे बिदा ना, हम सोचत हई ले लेइत ना, जौनपुरवा में चलाइत। हाँ, चले, बहुत अच्छा। हाँ, तो चर्चा से रोज निकरबई करत। ऊ तो निकरबई करे। नून तेल तो चलत, और जवन 100-200 बचत, तो बिटिया के बियाहवा बिदा अपन धरे जाई धीरे धीरे। हाँ भैया, लइ ले, बहुत अच्छी खबर सुनाए, तू गाड़ी लेता है। हाँ, तो तहूँ से तो कुछ चाहत रहा। का भैया, हम चली आऊ लड्डू उड्डू लेके? अरे बहिनी, ते ना समझ पावत है जवन कहे चाहत है। का कहे चाहता, साफ साफ बोला ना। हम ई कहत है कि अगर 10-15 हजार ते उधार कर देती ना, लोने पे हम टेम्पुआ ले लेइत। अरे भैया, तू 15-20 हजार कहता, हम तुका 25-30 हजार दे देब। बस थोड़के रुका, थोड़ी जीजा से बतियाई ली थोड़के। चल बहिनिया, ठीक हो, बतिया के जैसन हो हमें बताओ ना। ठीक, ठीक। और टेंशन ना ले, हम तुका पैसा देबे। ओके बहिनी। ओके। Good night. हाँ, गुड नाइट। चलिए इनसे बतियाई, अपने भाई के पैसा दे दी। सही बात, टेम्पो वेम्पो चलाए, कुछ बेचारे क होए। हमरे घरे के नैहरे की स्थिति बहुत खराब है। चलते इनसे बतियाई। 15 हजार तो धरे नहीं हम चोराई के, बस 15 हजार के व्यवस्था और करे के बा। चली मनई के ना लियाए ए आई। हो, ए! का? कहाँ जाता? अरे उ बहिनी आवत रही, जात रहे। बहिनिया का करे आवत की तहर? अरे मतलब देखे कुंडलो उंडलो के बात ना खोल दे, हाँ। कहूँ पूछ पूछावत ना आवत नहीं, हाँ? उही बिदत जात रहे आने। अरे देखा फालतू पगला ना, बहिन नहीं आज ना बिहान काम दिहे, कहूँ फंसबे उसबे तो। तब न जाई ने। बहिनी से रिश्ता ना तोड़ा, माई जौन की तवन की जाए दा। न जाई। नाही। तब कहते कहत है? ई कहत है ना। हाँ। हमका 15 हजार रुपया चाहत रहा। का? 15 हजार रुपया। का, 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 का? 15 हजार रुपया चाहत रहा। ऊंचा सुने लगा का? अब ऐसन धाई कर रेलत है, कनवे पे फाट गया हमार। 15 हजार रुपये चाहत भाई, जानत है ना, माई का ऑपरेशन करावे को पैसा धीरे धीरे फिर से जुटावत है, पैसा उ जानत है कांड कई देहे बा। ऑपरेशन तो ओकर कराई बा बूढ़े के। हे देखा, बहुत उम्मीद से आई, बहुत जरूरी हो, दे दे। ना देब। हरदम, हरदम पैसा दे, पैसा दे दे। अच्छा, कब तू हमका पैसा दे, कब दे? हरदम तो अपने माई के दे दे। 2-4 हजार मार, एक एक 15 हजार तक का करबे? तो कौन जरूरी बा, बता 15 हजार? अच्छा। बताइबे का करबे 15 हजार? हमार कुछ पर्सनल हो सकत ना, सब बताब जरूरी ना होता है। पर्सनल तो और का हो, टुकुली, बिंदी, साड़ी, और का तोहार पर्सनल हो हमका कुछ लेकर, तू खाली पैसा दे बस। ना दे, पहले बताइबे तब दे। अरे दाई दा, कुछ पर्सनल है, समझा करा। अच्छा, का कही जात है, पार्लर में जाबे का? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो पार्लर में 15 हजार कौन ओरी लागत है? अरे बाजार जाब, कुछ और काम बा, जैसे हमका कुछ चल, अच्छा, हम तोके बाजार लिए चलत हई। अरे माई, नहीं, तू समझत ना है, तू जा अपन काम कर, लेकिन पैसवा हमका दे दे, हमका बहुत जरूरी काम हो। जरूरी काम जब तक तैं ना बताइबे, तब तक ना दे। बताए ना सकित, बहुत जरूरी है, मतलब जैसे थोड़ा पर्सनल हो हमार। पर्सनल हो, तोर आँख ओख तो देखत है कुल सही चलत बा, नहीं। लखत लुखत सही है, मुँह खुलते ही बा, नाक ओख देखत है कुल सही बा, तो काव पर्सनल का मुँह आए, काव तोर बिगड़त है? उ कहा थे इतना पूछते हाथ बताए देते ही, लेकिन गुस्सा आया ना। नहीं, नहीं गुस्सा, बताओ। एक ठी पायल देखे रहे न, उहे लेबे 15,800 खाओ, 800 रुपया मतलब। हाँ, तब बात पूछे चला गए का, हम जानते ही तो हरदम गहने गुरिया में जियरत रहा था, हरदम गहने गुरिया में जियरा रहा था। तब तो करो नहीं तो खरीदे का ना, खरीदे ना, लेकिन हमका मारे ना। हाँ, तब कहे हमरे बारे में काहे ना सोचत, हरदम गहना ले, ए ले, वो ले, वो ले। मार धमकाई दे, हम चल ना पावती पाई के। टकलाऊ नदी गाड़ू नहीं तो, नहीं, ये हमरे बस में ना बा। हम सोचत रहे हमरे बस में हो गया, लेकिन अब नहीं, मैया के बस में बा। अपने मैया के सुनत हो, हमारे एको बात ना सुनत। सोचन बतावा, अपने भाई के कह दे 30 हजार देबे, 15 हजार हम चोरा के रखे ही, 15 हजार के व्यवस्था। कुछ दिमाग लगावे के पड़े, कौनो कांड करे के पड़े। अपने भाई के पैसा देब, हम अपन जबान ना खाली जाए देबे। जब देखा तब ही पैसा ही मांगत रहत है। बतावा, गाड़ी से कतौ जात रहे, जाहू ना देस। जब देखा ही 15 हजार, 10 हे बेटवा, हे। मांगत रहत। अरे माई, अरे माई। 10 हजार, 15 हजार लिया ही का बरबरात है रे? कुछ समझ में ना आवत, माई का ऑपरेशन करावे के बा। हाँ। पता न कैसे करे, का भव, कुछ समझ में ना आवत। अरे। पथरी निकल जाए, एक बड़का पाथर न निकल जाए, कि कौनो बम वम ना रखा, फूट जाए पेटवा में। का बोलत है, आटा ना आइब कहत है। आटा ना बा? हाँ। तो गेहूं बना ले जाते, पिसाई देब। गेहूं बनाए दे? हाँ, जो फटाक से गेहूं बना ले जाए, पिसाई दे। खाब न तो चलब कैसे? हाँ, जो फटाक से माई जो बनाई दे। जाई बनाई दे। हाँ, बनाई दे। बनाई दी खूब। गहबरे बनाई, एक दाई बनाई दे, चौचक खूब चलाई। एक आध बोरिया बनाई दे। बनाए के धरे है, जाते थोड़ा थोड़ा और बनाए दे। ठीक हो, ठीक हो। बनाए के बोरिया में धरे है। सरवा में धरवाई दे। ठीक है। हाँ। अरे बाप रे बाप। हरे राम हो राम। चली अब गोहूँ लेके पिसाई दे। जात पहले 10 मिनट चली आराम करी, ओकरे बाद पिसाई। समझ में ना आवत है काउ करी हम। अरे, ई का रखा है? अच्छा, इहे सही है, अब गेम खेले के समय आ चुका है। फोन लगाई तो रंजू का। हेलो। हाँ चमकीली भौजी। अरे हाँ रंजू भैया। अरे भौजी, तोहका कैसे भुलाई सकी, तोहार नाम तो हमरे जबानी बा। तनी हमरे घर जल्दी से आवा, जितना जल्दी हो सके। अरे भौजी, हम तो अभी ना फाट पर, टेंशन जिन ले, तू फोन रखत रखत हम पहुँचत है। ठीक बा, जल्दी आवा, जल्दी। हाँ, रंजू भैया बढ़िया मनई है, आवत जात हिन, ओनही चलती, ओनही से बेचवाई देबे, कुछ पैसा मिल जाए। अरे भौजी, देखत हऊ, इतना तेज दौड़त काहे गिरत परत पहुँची है? अरे भैया, हम ही कहत हई ना। हाँ भौजी, बोल। गेहूं वहूं का रेट हौ? अरे भौजी, बजरिए जाए के बाद पता दे। अच्छा, ई कहती ना, ये है, तनी जाते है के मोल भाव कुछ कई लेता, फिर जैसे अच्छे रेट में जात तो बा कुछ निकाल देत। ई प्रोडक्ट अच्छा जनात बा भौजी, अच्छे दाम में जाए। अच्छा, कितना बेचबी तैं? अरे बा, बहुत बा, जैसे 8 कुंटल बेचब। अच्छा, 8 कुंटल, मतलब ई सैंपल दे, ई पहले चेक करे बिना। हाँ, जल्दी लग जा, केहू देखे ना पावे। अरे भौजी, तैं टेंशन जिन ले, हवा को पता ना लागे, हम ले गए ई सैंपल पूरा चेक करे, ओकरे बाद रेट फिक्स करे, तोका बताई, ओकरे बाद 8 कुंटल हमें एक दिही। ठीक, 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 लग जा। ठीक बा भौजी, तनी खुश रहा कर। हाँ, खुश रही। बढ़िया मनई यहाँ। अब लग जइहें, रेट वेट पता कइ दिहें और निकाल देबे। बूढ़ा का पता चले। माई, ए माई। का भैया, का हव? का हव? गोहुआ लिया, एकदम ले जाए, पिसाए दे। का रे, गोहुआ थे यहीं बने के धरे रहे, कहाँ बे वो बोरियो? कहाँ धरे रहे? यहीं बने के धरे रहे हैं। कौनी ओरी? अरे, यहीं जहाँ खड़ा है। तो मतलब उठाए लेके बान्हे रहो ना रे। हमरे ना समझ में आवत, लूट आइब का? हे गोहुआ बने के भाई हम धइ गए हैं। तो कितना फर्जी बोला थी, बुढ़ाए गई, तोरे काहे समझ में ना आवत? का करी राम, हमें हरदम परेशान कहीं आवत है ना। कैसे इतना चिल्लात है? अरे यार, गोहूँ माई का धरे पतन का हो गोहूँ? बतावा, गाँव वाले उठाए ले गोहुआ बने के धरे, हम कहे लग जात बचवा पिसाए। कहूँ बानर उनर तो ना यार ले। हम आऊ तो समझ में आवत नहीं, बानर तो ना हो जात हईन। धरबई करी कि भाई ना बनाए है। बनाए रहे रे, ई धरे रहे। बतइबे? तनी हरिया बा। अरे गोहूँ हेरान में तो कोई हरिया हो, हरिया हो अरे पर। मारी नहीं बुआ हम तो हैं। पहले हमार बात सुना, गुस्सा लागत है। रुक माई, 2 मिनट माए है। और गोहूँ फटक से धर रहो। हाँ, जो, जो, जो। हेर, हेर, हेर। हेर घरा में। हाँ। गुलाम अभी जो हेर। हेरवान बा, जात है हेरम। क्या बा? तो भाई, नहीं तो? हाथी के ना हर वक्त ठेला ते। बोलावत है, तुम्हें भाव मारत है अपनी माई के सामने। हाँ, ये बोल। चढ़ जा, हाँ, खंभवा पे जा, चढ़ जा। अच्छा, चल ना चढ़, बताओ। ये कहत है ना? हाँ। गहुआ जन गहुआ, गहुआ चिल्लाता, बानर कुकुर ना लइ जाबा। माई, हमार घरे में हेरत हमें जाए दे। बतिया सुनबे हमार के माई हेरत में, माई हेरत में, माई चक्कर में तू पगलाइ गया। ई भी दे कहत रहे, माई हमें हाथी दुल्हन जिन लिया, हाथी दुल्हन जिन लिया, तब ते कहत है, अरे बेटवा तनिका हथई गोड़ई रहे तो काम धंधा करे, हाँ। हम एक धंग ना चाहे देत, हमें जाए दे। बतिया सुना हमारी हमार। माई जहाँ पकड़ ले तो घट्टा पर जात राम। अरे हमार बतिया ना। हमें जाए दे, जाए दे। तहार माई और बात अब समझ गया जो तो बतावे वाला है। बतावे वाली है, तहार माई जौन गेहुरा बेच के बीड़ी पी ले। सुरती उलाई ले ही। सुरती खात हो? एखन बोरा नाहीं उठत रहा, हाथ गोड़ कांपत रहा, लेकिन लाइक लई ले ऐसे, ऐसे, ऐसे जात रही। सही में? सही में का अपने आँखी से देखेन है। मतलब ओकर ऑपरेशन हो चुका? ऑपरेशन का? सुरती तमाकू खात हियाँ, बीड़ी पियत हियाँ, पथरी का? का जने का, का हो जाए? अरे हमारी मैया रे मैया, हम परेशान हो, ओकर ऑपरेशन हो जाए, ओकर ऑपरेशन हो जाए। अरे बप्पा रे बप्पा। बेहोश ना हो जाए। अरे माई रे माई। अरे बोला तनका माई बोला, बोला। ए माई, ए बूढ़ा। अरे बप्पा रे बप्पा। ना चला जाता, गहूँ लग जात रही। अरे मैया रे मैया। तू तो और जैसे माई बाबू सब मर गए। बाप रे बाप। बोलाइन है। गिर गए, पकड़, कूद दे, कूद दे, पार हो जाबो। का भरे, काई के? अरे। जितना कलाकांडी करत है ना, तो माई के नाम पे कलंक है। हम अपने दुल्हनी के हरदम जानत रहे कि खराब हो, खराब हो, करे को कहा ना मानत रहे, लेकिन ई नीक हो। चल मनाली वाले तो टिकट फिक्स कर दे। सही में? हाँ। अरे। अरे हमारी माई रे माई, कहाँ है? कहाँ गहुआ बेची रे? कहाँ गहुआ बेची रे? कुछ ना बेचे। गेहूं ना बेची है? हमें देखावत है ऐसे कि मतलब कसान ना बा? हाँ? अबहीं किहाँ ले जात रही, डुल डुल हेरत, हिलावत रही, तो बताओ काहे बेची गेहूं? नाहीं भैया। हाँ? तोहे ई के कहे सम गोहूँ? ए, ये बताए सा। हाँ, हम देखे रहे। नाहीं भैया, हम ई कुल ना करित। नहीं। हमार बुढ़ाई आइ गई, गोहूँ सहूँ ना बेची। तब कहा देत रे, पथरी कहाँ से होत है? अब समझ में आए, बीड़ फूक लेत हईन। चिलमो भाजत है। चिलम मारत हईन। राजा पिए गाजा, ओ बुढ़ाई मर जाबू, फेफड़ा ओफड़ा सड़। सुरतियो। सुरती? सुरतियो खात हऊ? कुछ नहीं। हाँ? देखा हाथे में। पथरी ना, तार पाथर के इलाज होए अब। ना, ना। तार इलाज उलाज ना होए। ना, तो मर जाबू, पोखरा में फेंकब, ले चलत हई। ना गोहूँ बेचे है, तोहर कुछ केहे है। तू पैसा धरे रहा, उहो हेराई गे, गोहूँ बने के धरे, उहो हेराई गे, हम कुछ ना केहे है। हमें जिन अरे माई के नाम पे कलंक है, तै बेच के पूरे घर खाई जाबे। हमरे मेहरारू तो फंसावत है। तोर मेहरारू मांगत मांगत इतना पैसा। देखे ना केहू के, हम गोहूँ बने खाली जौन चाहत रहत, हम तो मांगी, हम चोरी वोरी ना करे। तबई कहा था, ई घरा में इतना बड़ा बड़ा कंडवा कहाँ होत बा, कहाँ होत बा? बिटिया के देत हईन बनवाए बनवाए कुंडल, आज गोहूँ बेची नाइन, बीड़ी पिए भी द्या। सेवा हम करता ही, आज तक हमरे बारे में ना सोची, एक ठी बिछियो ना लाइके दे हैं यहाँ कभो। अरे मरबू तू ना जल्दी आए। करे बेटा, हाँ। अब एक बात बताई, न गोहूँ बेचे, न पैसा धरे, न बिटिया कुंडल देहे, लेकिन और कुछ खात पियत का? ना, ये लेकिन कुछ तो ना ना हम बिड़िया पी, न सुरतिया खाई, न कुछ ना। त इतना बड़ा हमें का जानी कहाँ से लगावत है, कहाँ देखे, कहाँ सुने। अब भाई तोसे न बतिया पाई, जौन कहू तौन सुने। त बतियावे ला रही ना गई। सुनता है? का? काजुओ बादाम धरे हैं, तबे देखा था दतवा तो हिल जब एकदम मजबूत मजबूत खात हैं। करे हे माई? का? दतवा ते कहाँ लगवाई बिदे कहा थे? दतवा कोड़र होई गे पिरिया। कोड़र के था बिदे भा? राती राती बादाम और काजू मार के सोवत हऊ। तबे खाना लग जाए ना, कहीं भूख ना हो। भूख ना हो, भूख ना हो, गोहूँ बेच ही ना, बतावा, हम ले जात रहे पिसावे बिदे त गोहूँ बेच के बीड़ी मंगाए सो। अब एक दुकानी पे गए रही, बीड़ी बेचे, गोहूँ बेचे। या भगवान, हम कुछ ना बीड़ी लियावत हऊ, हजार हजार रुपये तू बीड़ी पीबो। मूड़ पिराई लाग एकर बास। कमाई तू लेके बीड़ी पीबू, कुल बेच इनावा। गिरे रे। बेच इनावा, बेच के बर्बाद कर दे। डरबे का, माई यहीं तार। अब तोर पथरी के इलाज न होए, अब सड़ी जाए वही में ऐसे, ऐसे, ऐसे हिल जाए पूरा। ए भौजी, ए। अरे भौजी, पहले बतिया सुन। तोर पथरी ना बहुत ए भैया, तनी बतिया सुना। हमार बतिया। अरे भौजी, तनी शांत रहती रे, बतिया बोले दे। बतिया भैया, बतिया ले। ए, ये जौन गहुआ बेचे के दे रही ना। अरे भौजी, का मुँह पकड़त है? दे, का कहा था? अरे भौजी, पैसवा का छोड़त है रे? कैसन पैसा भैया? अरे हम पहले गिन अरे इनके उधार दे गिन रहे उनका बता। अरे यार, गोहूँ बेचे रहे, दे रहे, गए था वो यार, फालतू मुर्गा बंद करता है। 1000 के बा तोहार गोहूँ, जानो? कैसन गोहूँ भैया, ना समझ। 8 कुंटल जो रहा का? ए, सैंपल दे रहे हैं, बेचे बिना, वो मरकम मार्केट में कितना रेट बा, उहे चेक करे बिना दे रहे हैं। 8 कुंटल अबे और बेचबे ना, तब वो हम ही लेब राजू, का टेंशन लेता है तू लोग? 8 कुंटल का बात बाबा, अबे खाली राजू 15 किलो ले रहे, 1000 रुपये भाव हुए तोरे मेरा के लिए देत है। अरे मोरे बापा, उहे थम बनक धर रहे पीसे भी ना। बेचवाई ना है, ए भैया, ए पहले लड़ाई झगड़ा करे, पहले रुक जा, जा भाई, हमका जाए दे। हाँ? का बात होई, ने काइंट के मारे लागा भाई? अरे चोरी से बेचत रही, माई के हमरे फंसावत रही रे। तब आए थमाऊ ना समझ पाए, लिपस्टिक पकड़, भाई, पकड़, हाथ पकड़। हमार का तो बेच नहीं आए। जाए दे, जाए दे। हट, हट। जाए जवन केस, केस। ए, बुढ़िया, देखे छोड़ावत रहना, मत छोड़ा। जाए दे। ए, भैया, ए। छोड़, हट भाई, हट, हट, मार, मार, हट, हट। हट जो। पैसा ले ला, पैसा ले ला, मार पैसा ना। चाहे माई के हमरे फंसावत रहे। हैं? हैं? जाए। कुंडलवा माई ते बेच रही? नहीं भैया, हाँ? हम कुछ ना। कुंडलवा कहाँ करे? कुंडल बताओ कहाँ करे? भौजी भैया बहुत सुंदर लागत हिन, जाए जिन मारा। कुंडल कहाँ के बताओ, पहले कुंडल बताओ। ना, हम झूठ बोले रहन, हम पैसा चुरा ले रहन माई के। हाँ? हाँ। अच्छा, माई पैसा चुरा ले रही? हाँ। करे माई, पैसा तहीं धरे रहे, कहाँ धरे रहे? हम भैया फ्रिज में पैसा धरे, तबे हम कहे हम कुछ नाहीं के। मतलब ई बहाना मार के कह रहे कि मतलब दे दिन बिटिया के कुंडल। कुछ नाहीं के है। लास्ट तक कान तू करम फंसावो हमरे माई के, माई के, हाँ? अम्मा माफ कर दे, अम्मा गलती हो गई। अम्मा माफ करी का? जाए दे, जाए दे, जाए दे, गलती भाई, भाई, जाए दे, जाए दे, बेटवा, जाए दे, जाए दे, जाए दे। अरे भाई, भाई, गलती हो गई, गलती। तो हट जो काहे? हट, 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 हट। ए! नहीं ना मारा, हम चोरी नहीं करब, अपना बच्चा। भाई ना। नहीं, ना मारा, हमारा हाथ गोड़ टूट जाए। मारा है, जवन गलती के माफ कर हम। अब जिन मार, अब जिन मार। चोरी ना करब, कबो जिंदगी में ना चोरी करब, क्यों चोरी ना करब? जिन मार भैया, जिन मार भैया, जिन मार। हाँ? उहे तोर साथ दे, चाहे चोरी करे। हमार साथ दे, साथ दे, लेकिन चोरी काहे करेस? अब ना तोके फंसाए रही। अब ना करे, जाए अब ना चोरी करब, हमार गलती होगी, चोरी ना करे के चाहिए। चोरी ना करे के चाहिए ना? नहीं। हाँ, जोरत तब बात कहा था, ई पैसा कितना हम देत है, यूज कहाँ से करत हो? 10,000 रुपये करे करे? अपने भाई के दे देन, गाड़ी लेत रहा। भाई के देत हईन, हमरे घरे खर्चिए ना आतत बहन, भाई के देत हईन, अपने समारत हईन हो। हैं? हमरे माई पथरी का ऑपरेशन ना हो, चाहे बाकी बम बम फूट जाए। हैं? ले जा, हमार मंगलसूत्र बेच के कराए दे दवाई, अब अपने माई का ऑपरेशन। दे मंगलसूत्र, ले माई, ले। जाए दे हमार पतोह पाई रे। अब भाई तोर कहिए पैसा दे। अब गाड़ी लेबा, नई नई जब चले लागे तब दे दे। अच्छा, ई बता, ई त गेम काहे खेले रहे, 15,000 रुपये ई काहे चुराए रहे? ई वाला जौन गहुआ बेचे रहे, उ काहे पलन काहे रहे? उहे और 15,000 देख रहा, तू से मांगे रहे, तू ना द्या। अच्छा, नानी, नानी। जा, जा। हट मारे। नहीं भाई, नहीं भाई, नहीं भाई। हट जो, हट जो, जाए दे, जाए दे, जाए दे, जाए दे। हट जो। जाए दे। इनकर हम, अरे, अरे। हट जो, हट। अरे। हट, हट जो। हट जो, इनकर। तौने गुमान बड़े कर रहो, हार पूरा गांव में लड्डू बांटे रहे, भैया बड़ी सुंदर पतोह लिया आई। सुंदर नहीं संस्कार, संस्कार कूट कूट बड़ा बहुत चोट्टिन। अरे मोरे माई चोट्टिन निकल गए हो घरे में हमरे आए के बाद। तू हमका ना मालिकाना दे रहा, हमका एको रुपया ना देत रहे, तब हम चोरी करत रहे, तू हमका पैसा दे रहा था, हम काहे चोरी करे? भाई, जब जब आप पगरिए पावत रहे, तब तब देत रहे कि ना देत रहे? हबसी नहीं तय, हबसी नहीं, हमेशा हमार माइये गलत ना रही, तहूँ गलत रही। अरे जाए दे रे, जाए दे रे, जाए दे रे। कहाँ से गलती हो गया ना, अब चोरी ना करब, कबो चोरी ना करब, अम्मा माफ कर दे। हाँ, माफ बा, जाए दा, परिवार हो गए, गलती परिवार माई कहत रहे, काजू बादाम बसके में से निकार निकार खात रहे, तब उनका दांत टेढ़ हो गए। हम ना जानत है, चौरे में पाथर देता है माई। त रोज सिटकी सिटकी आवत रहा, कितना भी आवत रहा, पथरा ना आवत रही वही जान के। बनावत रही चाउर के ना एको दिन? नहीं। ना, ना बनावत रही। बनावत रही। तब दांत माई टेढ़ हो गया। और तू नानी खाली घरे में बैठ के ऐश करा। काहे ना मानत है, मान जाते ना। जिन मार, हथवा गोड़वा टूट जाए, आखिर कहाँ लेके जाबे? माई रे, हाँ। आज एक बात हमें समझ में आई है हाँ भैया। कि हमेशा सासे गलत ना होतीन, नहीं बेटा। पतोहियो के रखे के चाहे। हाँ। कौन कहाँ कांड करत, कौनो पता ना बा। नहीं। दोनों के निगरानी रखा, तबे पता चले है गलत कौन, गलती कौने का हौ। हाँ, हाँ। पतोहियो के निगरानी रखा, माइयो के रखा। हाँ बेटवा। हाँ, नाहीं तो घर चले ओले ना। ला, ला, अपने मेहरारुआ के अपन मंगल। अरे नाहीं, बेच के तोर चल पथरी का ऑपरेशन पहले कराई। दे दे बेटवा, जाए दे।